ये अम्मा, अम्मा रे। हाँ बहिनी। हियाँ आ तनी भर सुन ता। आइत ह, आइत ह बहिनी, ये कंडौरा में से पुरनका कंडवा निकार दी। एक तो अम्मा के ऊपर इतना रिस लागत बा कि काव बताई। हैं, नाई तो अभी कल हियाँ वो फोन करे रहे और इतना परेशान है कि चली आओ, चली आओ। एका के समझावे, ई तो भेजही के नाव नाई लेती बाय। अबहीं जौने दिना रिकवचवा बनाए रही सोहिनवा पतवा के गरा काटत रहा, अबहीं वही दिना कहन है कि ए अम्मा, हमें भेज दे, अब चली जाई, वनहू का मन नाई लागत बा, बूढ़ा हमरे कहत ही चली आओ। हो देखो तो हमार अम्मा इतना बाय कि मने अब का बताई, रिसिये लागत बा। वही दिना कहे रही कि अब बहिनी जब तहार मन कहत ह जाई दीत ह, जब तहार मन कहत ह तो वहाँ से लई आइत ह। हो देखो फिर अंटी का कहती बा अबहीं नाई भेजब। ये हमार भाई वे, अरे देखो तोहरे लोग के जीजा कल हियाँ फोन करे रहे कि चली आओ, चली आओ, हमार बहुत परेशानी होत बा। अरे अम्मा के दिमगवा फिर अंटी गवा, भेजते नाई बाई। अरे अम्मा हमसे वही दिना जौने दिना सोहिनवा खाए रहन कहत रही, जौने दिना बनाए रही पतवा का गरा काटत रहा, वही दिना कहत रही कि बहिनी जब तहार मन कहत है तो वहाँ से लई आइत है, जब तहार मन कहत है तो यहाँ से भेज दियल करीत है। अब कहती बा कि बहिनी हो हल्लुक होइ जाबू ससुरारी मा, जब केहू आने आवे तो जाओ। अच्छा बताओ, तोहरे लोग अच्छा फोनवा सुने रहो कि ना, हैंडिया फ्री करे रहन। अच्छा तोहरे लोग के जीजा इतना परेशान बाटे, लेकिन महतरिया हमार समझते नाई बाय। हे, एक चीज हमरे समझ में आई गए। लाओ ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनके जेठानी, लाओ सबसे कही कि अम्मा से कहो सब जनी कि हमें भेज दियाएं। अब खुली का हम अम्मा से नाई कह पाइत है कौनो बतिया कि हमार अब का बताई कि वह कितना मोहात है। हे, नाई तो रिसिया लागत बा महतारी हो, खुली के कैसे कही कि तोही भौजी लोग का सहारा ली। अरे पार्लरवो जमकि गए और अपन चली अइबा 15 दिन में, 15 दिन में का बन बिगड़ जात बा। नाई जनते भैया लोग, अम्मा कहती बाई कि नाई बहिनी नाई जाए के बा और कमाई ले अबहीं। हम सोचित है कि तोहरे लोग के जीजा का इतना तकलीफ होत बा, लाओ चली जाई, अच्छा 15 रोज रही आई। लाओ फिर से बोलाई अम्मा का। अम्मा, अम्मा रे आए। आई गन बहिनी, आइत है। अब हत तोरी के, तोर काम तो और नाई वरात। आओ जल्दी। हाँ, का बहिनी? आ बैठ तैं। बहिनी, कौनो बहुत जरूरी बात है? ना होत कौनो बहुत जरूरी बात, तो जाए थोड़े के वही चुलिया के लगा रखिया निकाल के चुलिया सैंत लीत। अब बाद में काम धाम करे तो हरदम कमवे, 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 कमवे। बैठ तनी भर जरूरी बात करे, बस सुन ले तब अब जाए अम्मा। हाँ बहिनी, का? अरे अम्मा, जानत है कलिया कनवा पिरात नाई रहा खूब हमार। हाँ बहिनी, हाँ। तो? तो उनके फोन आए रहा और कहत रहे कि अम्मा बहुत परेशान बाटी, चली आओ। ओकरे बाद में कहत रहे हमहू बहुत परेशान होइत है और चली आओ, चाहे 10 से 15 दिन करती, सबसे मिल मिला लो, बड़ा दिन होई गा बा। और देहरादून वाली देवरनिया आज ये हरदम कहती बा कि भाई साहब जाओ ले आओ, जाओ ले आओ, दीदी से मिल लें। अरे हमार बहिनी नाई जनती हूँ, ऐसे दौड़ दौड़ तीती तीती जात हूँ और तीती तीती आवत हूँ। अरे हमार बच्चा, हम तहार महतारी हुई, हमसे ज्यादा केउ तुहे नाई बढ़िया सलाह दिए वाला मिली। अभी ठौरी जहाँ बाटी परी रहो बहिनी, और अभी रुपया पैसा कमाई लियो, तब अपन अच्छे जायो। अरे बहिनी, साल माल रहे के चाही जब आओ। अब तू भैया के बहकावा में आई गयू, अब मीठ मीठ बोले दिया तो बाटा, अब तू ऐसे चली देबू और फिर तहार हुआ दशा होई। अरे हमार बच्चा नाई जनती हूँ, ऐसा हल्लुक होई जाबू। अरे कहियो तहार सास ताना मरी है कि तीती तीती आवत ही, तीती तीती जात ही। हमार बच्चा आए बाटियो, अपन नीक से अब हरी सैतिया लगनियम तहार देखो चलत है पार्लरवा, अपन कमाए धमाए लो बढ़िया से, अपन जायो इज्जत से। अरे तो अम्मा इज्जत से ना जाइत तब करिए बेइज्जत से जाइत बाटी, आने अइहैं तब जाब, वैसे थोड़ो ना। अब बूढ़ा पानी पानी होई गई, अब कहत बाटी कि चली आओ, चली आओ। अरे हमार बहिनी, तहार महतारी होई बच्चा। अरे हमार बतिया मारो बहिनी। अरे तहार बूढ़ा फोन करे तब जायो, नहीं ना जाओ बच्चा। नहीं तो जानत ही वो नहीं सुधरे वाली हुए, तुहे ताना मारे लगिहैं 4 दिन बाद, ये कहिहैं कि हम कहाँ फोन करे रहन कि आओ। हमार बहिनी, अभी तक तू हमार बतिया कुल मानत रही हो, अब नहीं मानत बाटियो। अरे अम्मा, कहित बाटी कि अब माने मोहाए लागी रे, नहीं कौनो कष्ट होई। अच्छा तो ठीक बा, जौन ते कहत है तौने बात मानब बस। हे, नाई तो ये हम सोचे रहन कि अपन जाब तो वन्ने फोरब 5-10 दिन, फोरबे कि चलो चौराहा घर बनवाओ हमरे गाँव के बगले, जहाँ पार्लर खोले है। अरे अम्मा, नाई जनते दिना रतिया सूतत के कोची ती, तो आई के दर दुकान में वही जानत बाटे बनवा बनवाई देता है, और नाई खा के नाई बनवाई है। ई दूरवे दूर से फोने में कहब तो कुछ नाई होई। अच्छा, यही नाते जाबू का बहिनी? हाँ, तब और कमियन बतियाई है बाय। नहीं बहिनी, हम तो नाई ऐसे भेजब चाहे जवन हुआ है। और जो तो गयू अब की, तो जानो महतरियो बाप की नजर से गिरियो। जोलिक तहार बूढ़ा फोन नाई करिहैं, तोलिक हम अपन बिटिया नाई भेजब चाहे जवन हुआ है। तो अब की तो ठान लिहे है का रे अम्मा? हाँ, अब की हम ठाने बाटी, जो तो तोहरे सासू हमसे बतुआनी ना फोन पर, तो हम तुहे नाई भेजब बहिनी। हे अम्मा, अरे हमार ससुइया के जाने ना बतुआए तोसे रे। तो बहिनी नाई बतुआइहैं तो हम नाई भेजब, हमार बिटिया कहूँ भारू नाई ही। ना बहिनी, हम तोहार एको रुपया खाइत पीत बाटी दादा, हमें बिटिया नाई खाए के बा, खाली अपने तोहरे मुँहे तुहे कहित है। अरे हे अम्मा, अरे चुप रहो, चुप रहो रे। अरे वो दे बड़की भौजी आवत ही। अरे चुप रहे। हे आजुगुर छल्ला बहिनी, यहरिया झिनकुआ के बप्पा आया है हो, तानी कहाँ चला गए, मने का बताई, इतना हेरित ही आज हमरे रिसिये लाग है उनके ऊपर। हे भौजी, हर तो नाई है भैया। आओ हो बड़को, बैठो। ए बहिनी, अरे लागत है झिनकुआ के बप्पा हुआ गलिया में बाटा हो, निहोरे से बतुआत है। हाँ, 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 वनही घत के हुआ है। सही कहियो। मने बताओ, ये भिनहवे से ती ऐसे गप मारत है यह गल्ली वह गल्ली, और कहे रहन जाओ सरसों पेराए लाओ तेल, एक बुन्न नाई है। अरे लइ लिहो यह जुनिया छौका भर का हमसे लइ लिहो। अब लेही के परी हर हर उधार, का करब, एक बुन्न तेल नाई है जुन तरकारी छौका भर का। अरे का हो भौजी, तू तो बहुत बिगड़त हो भैया के ऊपर। अरे आज हमहू तुहू दोनों जनी एक्का कलर मा पहिने हई। हे हाँ हो बहिनी, दोनों जनी एक्का कलर मा आज होई गई नंदी भौजाई। अरे बहिनी, कहाँ तू, कहाँ हम? तहार सड़िया कुछ औरो है, हमारे कुछ औरो है। अरे तहरे अम्मा सफेद सफेद कान का प्रिंट व्रिंट लाग है। ये बहिनी, जाई हम रखिया निकाल के चुल्हिया सैत ली, तब तक तू अपने बड़की भौजी से बतुआ। अच्छा जाए अम्मा ना, हे अम्मा चुल्हिया सैते के बाद में एक कप चाह बनाई दिहे रे, बहुत अमल लाग है। अच्छा बहिनी। हाँ जा। बैठा हो बड़को, हम जाई चूल्हा सैत ली, तका चैया बनाई दी, तू भी हो तो जायो। अरे नहीं चाची, एक बुन्न मौका नहीं है, हम कती ना बनाए बनाए चाहवा, हम नहीं पीत सोरा दाई, कह दाई पिए का आदत है। अरे हमार चाची, हमार संती ना बनाए, नहीं तो आदत बिगड़ जाई हमार। अच्छा अच्छा दादा, ठीक है, जब नहीं पीबू, नहीं बनाई तहार। हाँ चाची। आओ हो भौजी, बैठो, तू तो भैये के राह निहारत ही, वही वरता के डारत ही। अरे बहिनी, का करी, भौजी के बहाए डारत है ये। सत्यार खाली यह दुकानी वह दुकानी घूमी है, अकी तो गल्ली कुच्चम। ए बहिनी, अच्छा, ई तहार सड़िया केतने क होई हो? अरे भौजी, इतना ललचात ही, अब दई दी तो जो दूबर पातर होती तो तुही पहन डरती हो, लेकिन तो ब्लाउजिया नहीं तोहरे होई। ये बहिनी, हमें बहुत नीक लागल ई कलर हो। हाँ, यही नाते तो बिल्लू कलर हरदम पहिने रहलिउ। अरे बिल्लू कलर तो हमें तनिको नीक नाई लागत भौजी, लेकिन तो का करी, हमरे हस्बैंड का बिल्लू कलर बहुत पसंद है, तो वो लइ लिहे रहे बिल्लू कलर का साड़ी, कहिने का पहिनो एक बार, हम कलर पसंद है। अरे बहिनी, हमरे तो झिनकुआ के बप्पा कब्बो अपने पसंद के कलर के साड़ी नाई पहिनाए हो, अपने जा बजारे बजारे जौन मन पाई उहे लइ लिया। अरे भौजी, ज्यादा महंग साड़ी नाई है, 1400 का सड़िया हुआ है। बकिर तो ब्लाउजिया सियाया नी तो 350 रुपया लाग गए रहा ब्लाउजिया का सियाई। अब जान लियो, ई 1750 कुल बैठ गए रहा। पेटीकोट छोड़े, पेटीकोट यह रंग के साड़ी का एक ठू रहा तो वही यही चलाई लिहन। हे बहिनी, अब की जाए लागे हुई तो तुहे पैसा दे दियब, ऐसा साड़ी हम करती आने दियो एक ठू। हे बहिनी, तहार कनवा ठिकान की नाई हो? अरे नाई भौजी, डरफवा डारी तो बाटी, बड़ा आराम है तब से। अरे तो बहिनी जानो बहुत अच्छा है, कमेंट में तहार कान हरदम पूछी जात बा। हे भैया लोग, ठिकाई गा है कान, हल्का हल्का दवाइया जब से डारत ही ठीक चलत है। भैवे 3 दिन बहुत पिरान रहा, लेकिन आराम है कुछ कुछ। हे बहिनी, जाई हम चली जाई तनिक भर गल्ली एक लगा झिनकुआ के पप्पा से कह दी कि अगर जाए पेरावे तो चला जाए हो, 8 बजे रतिया तक पियरत है मनैया, कोनो दिक्कत नाई है, लेकिन तो यह जुनिया चाची से कह दो थोड़े तेलवा दे दिहे 70 करिया छौंका भर का। जाओ जाओ भौजी, जब तू चाहियो नाई पीबू तो जाओ, हम अम्मा से बताई देबै। हाँ बहिनी, का करी, चला जा पेराए लावे, और ना पेरावे जइहे बहिनी तो है जुनिया छौंका भरे पाई जाबे, तो बिहान पेराई लेबै, लेकिन तो हेर तो लीवन है गल्लिया में ओनहियस क्यों है। अच्छा जाओ भौजी जाओ। ये मोरी मैया, अपनो गई खटियो घिर्रा ले गई हमार। हैं, हिले ला खटिया वे।